देखो बहिनी, केतना बड़ा बड़ा कद्दू फरा है दखिनहिया के। लेकिन ई पूछे रहेन एक दिन वसे कि कोहड़ा वहड़ा नाई बोए है, का रे साफ है बहिनी, इनकार होई गई है। हमरे कौनो चीज फरा रहत है, हमरे घरे कौनो चीज रहत है, मोल खरीद के लाइ खाइत है, तौने पे रोज थरिया कटोरा लइके पहुँची रहत ही, बड़की जिज्जी दलिया दइ दियो, तरकरिया दइ दियो, बड़की जिज्जी तोहरे हथवा से बहुत नीक बनत है, चटनिया दइ दियो, अचरवा दइ दियो, नेबुआ दइ दियो, रोज मंगते अपन कहे रहत ही। अब भतार काटो देखो, तनिक भर मने तूरे हुअत ही एक ठू, और एक टुकड़ा पहुँचाई दिए हुअत ही, एक पेट केतना लागत है, तो कहूँ मने हम ढेर खाई लेब, मने ऐसा नाई बोए रहन हम, बोए रहन, लेकिन के जाने कहीं कोई कीड़ा खाए डारे, अक्का कोहड़ा हमरे नाई फरा, फरे के खाए जरिए नाई बनाई तो फरे कहाँ से? लेकिन दखिनहिया का देखो यह चापलूसी, आने क चीज भल मांग के खाई लेती हूँ, अब आपन देख परत है तो करेजा निकर जात है। चली तो भतार काटो, आए हम तोहरे खेतवा में यही नाते देखही, चली तो तूर के लइके चली जा। हाँ, बहुत चुगली करत हू, बहुत यार बाहर आने घरे दौड़ती हू, और बहुत आने खाए दाई रहत हू। आपन न दिए दाई रहबू और न अपने कौनो चीज का थुम रहबू। आने चीज बहुत खाए लेत हू मांग मांग कर। आज हम लइके जाब, चोराए ले जाब, चाहे जौन होइ जाई। जाई तो भैया, यह कोहड़वा तोड़ के लइके जल्दी से चलब, कोहड़ा का सब्जी आ पूड़ी आ बनाई के खाब, तब भैया तो आप लोगन से बतुआब, नहीं तो आई जाई भतार काटी तो बल्ला हला पीट के गरियाई। हे, हमरे खेतवा में कौन हुआ रे? भतार काटी चोट्टी निया, कौन हुआ रे? कोहड़वा तूरत है। ए भतार काटी तो कई बहिने आवे जरूरी रहा रे? हाँ? मने चोरिया करे हमरे मुँह परि गए? हाँ? लाला परि गई, आई पहुँच गई भतार काटो। कहलिन जहाँ गई डाढ़ा रानी, तहाँ परा पाथर पानी। जल्दी से तूर के लइके भाग मोटकी, भाग नहीं चीनी जाई तो पग हजार गारी गरियाई यहीं सुनियो। अरे जीजी, तोहरे शरमौ नाई लागत है, तुही हुआ, हाँ? मने कोहड़ा तुही खत्ती बोए हैं, तुही खत्ती हम बोए हैं। मने बताओ, हमार इतना कोहड़ा फरा रहे, इतना कोहड़ा फरा रहा, राम दे का बताई भैया बाबू आप लोगन के, सारा कोहड़ा हमार को चोरा चोरा ले जाए, सब्जी बनाए बनाए मटकी खाई लिहिस है। और सारा एक दिन हमसे पूछत रहे, और हमार कोहड़ा रोज हमार चोरी हुआ तो हम रोज आए आए देखी थे अपने खेते में, लेकिन हम देख नाई पावत रहे कि यह मोटकनौ हुई। लेकिन आज हम देख लिहन, मोटकनौ भैंसियो, चरकट्टी नियो, चुगलही नियो, गाँव भर में केहू के अरई बिरवा बचत नाई है एकरे मारा। ई मोटकी तो अपना बुआई नाई और अपन चीज केहू के हाथे कहो धई दिए तो धई नाई सकी। हम आने चीज देखो, देखो चोराए खाई, मांग के खाई, चोराई खाई, भतार काटो नहीं के कोहड़ा चोराए आई। बताओ, केहू के कोहड़ा लौके में केहू हाथ नाई लगावत है, यकर देखो मोटकनी के देखो, बताओ अतना बड़ा हमार कोहड़ा होई गए, आई कोहड़ा चोरा भतार काटो, आय? कवन जीजी रे, कवन जीजी? हम अभी पहचाने नाई थे, हम पच्चू पखरा पर के होई, हम पच्चू पखरा पर के होई तो के नाई छोड़ब, अब नाई छोड़ब। ये बहिनी, ये का हुआ था हमरे संहरिया? हमसे कहूँ धोखा तो नहीं हुआ बा? ये तो मोटकिए घत लागत ही, दादा लागत चुरैल हुआ। अरे भागो रे दादा, भागो। बचाओ दादा, चुरैल आइगा, बचाओ, हमरे खेतवा में कोहड़वा तूरत ही चुरैलिया, बचाओ। तोके केहू नाई बचाई रे दखिनहिया, तोके केहू नाई बचाई। कोहड़वा फरे के बाद में हम्मे काहे नाई दिहे रे, हम्मे काहे नाई दिहे, हम पच्चू पोखरवा पर के हुई, पच्चू पोखरवा पर के हुई, छोड़ब नाई तोके, छोड़ब नाई, बहुत दिन से हमरे नजर में आए ते। अरे चुरैल महाराज, कुल खाई लियो, हमें कुछ नाई चाही, लेकिन जनवा हमार छोड़ दियो दादा, हम भागत भागत कचाई गए, थकी गए, अब हमें छोड़ दियो। तो भैया लोग देखियो हमार बचे का जुगाड़। का करी भैया लोग, हमें बचे कौनो उहे नहीं रह गया। अब हमार गाँव भर में बेइज्जती हो जात कि मोटकी हमार कोहड़वे चोराए ले जाती। अब यहाँ से भागे दे तूर के लइके नहीं, अब की आई तो अब की गाँव भर जना जान जाए कि हाँ चोट्टी नहीं आए नहीं हुए। हाँ भैया बाबू लोग, अगर हमार जीजी कॉमेडी वीडियो पसंद आई तो चैनल के लाइक, सब्सक्राइब और कमेंट करके जरूर बतायो कि वीडियो कैसन लागल बा।